वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बैठा है? अरे सोनू, का बताई भइया, हम चला जाइला कामे, पता न कौन सरवा रोज हमरे घर में चोरी कइ लेत बा। चोरी कइ लेत? तब का मर्दवा, हम सोचत है आज ही बैठ के ड्यूटी देब हम। अरे तो मर्दवा, यहाँ बैठ के ड्यूटी देबा, काम ना करबा, घरे खर्चा कैसे चली? उहो तो सही कहत है भइया, 100-50 रुपया कमात है, कैसो दिहाड़ी उहाड़ी कइ के, उहो ना करब तो हमरे चार ठे लड़िका खाए बदे मर जइहैं। लेकिन का करी, चोरियो करवाई तो ना ठीक हो। हम तो कहत ही एक ठे चौकीदार रख दा, दिना भर रखाई, रतिया में तू आई जाबे। ए भइया, कौनो देख लेते, अगर अइसन मनई मिल जात चौकीदारी करे वाला, तो ओके हम रख लेई, सुकून से कमाई चार पैसा जाए के। ठीक हो, हम तुम्हें व्यवस्था करते चौकीदार के। कह भइया, हाथ जोड़त है तोर। ठीक। चाचा, यह चौकीदार लिया के आई है तोरे बदे। चौकीदार लिया के आई है? हाँ। कितना पैसा लेबे भइया? 3000 महीना लेब चाचा। 3000 महीना? हाँ। नहीं, रोज 100 रुपया नगद दे दे, बस बात खतम होइ जाई। ई तो साला पियक्कड़ देखात हो भइया। अरे चाचा, ओके पियही बदे चाहबे करी, तू घरे जाबे, ड्यूटी पर आइए, तू ड्यूटी पर से आइए, भाई घरे चला जाई। चला ठीक हो। चला, ये अपन ड्यूटी दे तू। ठीक। जा तू अपने काम में चाचा। हाँ, तू रहा यहीं। कहाँ जात है? चाचा के घरे में जात है। चाचा वहीं घरे ना हैं, कत्तो गए हैं, जब वो ना आई हैं तब जाके आया। तू काहे रोकत है भइया? चौकीदार है, उनके घरे में रोज चोरी होत रहा, तब हमें रखे हैं चौकीदारी पे। को चाचा, एके चौकीदारी पे रखे बाटे? का करी भइया, रोज चोरी होत रहा, 3000 रुपये के चौकीदार रख ले, 100 रुपया रोज दे देला। ये सरवा पिए बदे रोज चोरिये करत रहा, एके तू चौकीदारी पे रख ले है? अरे साले, कहीं हमरे घर में रोज चोरी करत रहे। चाचा, अब चोरी ना करब, अब ईमानदारी से। ठीक हो, आज के बाद ईमानदारी से रहे सारे, नहीं भगाए देब हम। हाँ, तू जाओ, निकला। चल भइया, आवा।